का खेलत हो? जाओ खाना वाना खाओ। का करत हो बिगाड़ू भैया? का हाल है? बढ़िया है। यहीं रहन भैया, लड़के वाले खेलत रहे तो यहीं खड़ा रहन हमहूँ। अच्छा, अच्छा। हाँ, कहो तो हलिया। अरे बढ़िया रहा, उहे जौन उ हमरे भैवा रहा ई, भाई पहल पटौनी हुई, कहाँ नहीं जाए रहा दुल्हनिया। अच्छा, अच्छा। हाँ। कहिया जाबो? कलिहे तो। तब जाओ ले आओ ना। तो तुहें चले के परी। हम्मै काल भाई, एक जन के और दुल्हन लावे जाए के संझक बेला मा। अच्छा, अच्छा। हाँ, और के तो सौकेरे लौट आवे कहो। सौकेरे चलाइबो, मन आए दिक्कत। हाँ। हाँ। तब चला, चला भाई, तोहार बात है, नहीं जाए इतना। हाँ? गर्मी के दिन है भाई, कुल। चलो हुआ, सुनबो? हाँ। चलो। हाँ। बहुत व्यवस्था रही। हाँ। और का? ठोस मनई है? बहुत ठोस। हाँ। हाँ, जा रहे नहीं हम कहीं गड़िया जाई, कह दी क्यों? और ओकरे बाद जौन है, तू तैयार रहो काल, बस ऐसे बैठो निकल ली। तो बर बिदाई मिली हो? सब कुछ मिली, वो मन आई दिक्कत है। हाँ। हाँ। तब चलो, चला, चलो। चलो ठीक है, तो हम जाई, उका कह दिया। के का? गड़िया वाले कह दी, काल लेके आई थे गड़िया। ठीक, ठीक, ठीक। यहाँ बैठ ले, चला, चलो ना भैया। हाँ। भैया, यहीं घर रोको बिगाड़ू के, तो बिगाड़ू कहे रहन बलाई ली। दरवाजा ते खोलो ही। ए बिगाड़ू, बिगाड़ू, आओ। हाँ। चलो। भैया। चली? हाँ, हाँ, चलो, चलो। इनमें मेहरारू जाए के है। नहीं, नहीं, जल्दी हो जाए, टेंशन ना ले। ठीक है, चलो, चलो। बहुत टाइम कह दियो भाई। बैठो। बैठो, तनी लेट होत है, जल्दी लौट आवा जाए सौकेरे। तो देखो भाई, हाँ। जैसे हम पीछे बैठन है, हाँ। तो पीछन बैठ के आइब। नाहीं तो हरियन से पीछे नाहीं ठिकाई। नाहीं तो आगे हम नाहीं बैठब भाई, आगे हमरे चक्कर आवे लागत है। अरे तो जेठ हुआ। तो जेठ पेट से कौन मतलब है भाई, कहाँ हम जेठ हुई? हमसे बड़ा है कि छोट है? हमसे छोट है तो तू तो छोट है। नाहीं भाई, ये में ना ठिकाई। ना तो दुल्हनिया पीछे बैठी बिया को धरी तब कैसे ठिकाई? तुम्हें डिग आखिर तो दुल्हनिया ऐसे बैठ जाई, ऐसे बिचवा में बेगवा धइली है, किनारे हम बैठा रहा। हलमा तो आगे बैठबो, हम बैठब डिग्गी, हम पिछवा, अब बिचवा में ऊ रही। नाहीं भाई, तो हम ना जाए पाए। चल सारे, तो हम डिग्गी पिग्गी बैठ के ना आए भाई। हम यहीं जहाँ बैठन है, यहीं बैठ के आए भाई। भाई तू चलो, देखा जाए वैसे भाई, चलो देर हुआ था, मैं मिठाई देखा ना, बीच में कचाही नाहीं करे खाए। तो दू जने पीछे में बैठ जाओ, मेहरू दुल्हनिया का आगे बैठा दिया। अरे यार, तोहरे सब यार दुल्हनिया दुल्हनिया कहती मरा जात हो, ड्राइवर तू यार बदतमीज। देखो बिलान दास, साफ पाक साफ बात बताई थे, अगर ले चले खो तो ले चलो, और ना ले चले खो जवाब दे दो, उतर पड़ी भैया, और बैठ के आए तो यहीं बैठ के आए। चलो भैया। हाँ। चलो, हाँ। और अगर वैसी कचाहिन के हो, हाँ। तब फिर बात बगत जाई। नहीं, चलो। हाँ। चलो, चलो। यहीं बैठा अब। ठीक है भैया, चलो। हाँ, चलो तब। छिनरा सारे इनके यहाँ बलाई नाकन पछताई तो भगाई नहीं सकी सारे के। मजा लिया भी यहीं बैठ किनारे। ये हाथे मिठाई की दुकानिया है भैया। हे बिगाड़ू, जा मिठाई 1 किलो ले आओ छेनवा तो। दुकानिया छोटवा देखात है, ना होए, ना होए छेना। नहीं, रहत है हो। हाँ, मिला था भैया, ये हो। अरे, बुकिंग बा, आवत जात है। हाँ, हेलो, लाओ पैसा। पैसा ले लियो, जाओ ले आओ, 1 किलो छेना। तनी नीक देख के लायो। अच्छा, अच्छा, 1 किलो? हाँ, खट्टा ना मारे। अरे, खट्टा काहे मारी भाई? छेना है भाई, छेना रहे तो पार्ले राखे हो, तो पार्ले बिस्कुट एक ठो दे दियो और डब्बा दे दियो मिठाई के। हाँ, पन्नी में कह दियो भैया। अंदरवा कह दियो, पन्नी ना है, पन्नी? कवन मेर दुकान करे हो, पन्नी ना रहत है भाई, मिठाई के मैं देत हो। कै पैसा भाई? 100 रुपया कित के? अरे यार, मजे में बोलो, 5 रुपए के बिस्कुट, ये 5 रुपए के डब्बा पकड़ लो, 10 रुपया भाई, तो 100 रुपया कित के भाई? 50 रुपए डब्बा। तब वो 55 है भवा। अरे तो पार्लवा तो 50 के है। जा पहले मैंने। तब का? हेलो। हो बहुत डाकू दोस्त। भैया। ले आयो? लायन। चलो, चलो, लाओ। बढ़िया है ना? बढ़िया है, बढ़िया है। अरे, वो लड़कवा दौड़त है ना? नहीं, नहीं, ठीक है। हाँ। जरूरी है हमार मिठाई भैया। हाँ। तब? तो लम्बे है हो। हाँ, अरे हुआँ ना है। अच्छा, अच्छा। तुर्कन जुअत है हो। अच्छा, तो ठोस मनई है भाई। बहुत मजबूत है। अब चलो देखे भी। हाँ। अरे भैया, बरतिया मा वो व्यवस्था करवाइस, हाँ। यहाँ आज तक केउ नाहीं करवाए रहा होई। मगर एक बात बेजा हम तो रहेन हुआँ लुधियाना। तो हमरे भाई वे कुल गए रहा, बतावत रहे। मगर बताइस नाहीं, तोहार भाई बहुत दगाबाज है भाई। हमें बराती नाहीं कहिस। और घूम घूम आई वही। अच्छा। कि कहि दे हम चला जाई। हाँ। हाँ। अब हमसे तुझे व्यवहार रहा, वो लड़क पे ले जान नाहीं पाई। सुनो, वो अरे मिठाइया लेहो रहा ना? मिठाइया लेहे ना, याद है। अच्छा, हाँ, वो छेनवा ना? हाँ, छेना बढ़िया। हाँ। अरे महंग दिहिस भाई। कितने? जितना दिहो रहा कुल का ले लिहा। 500 के ले लिहा? हाँ, हम कह ले ली भाई। देखो, रिश्तेदारी में यहाँ जैसे नवा रिश्तेदारी है, तो वो हलुक मिठाई नाहीं चल पाई। देखो, हुआँ चले हुई तो कोनो हलुकई वाला बात ना किहो कि जैसे मान लिया जाए कि यही में उन्हें सबका लागे कि ये कुल दलिद्दर टाइप के ही। नाहीं, जब व्यवस्था रही तब कुछ नाहीं कहब ना। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है। आवे लगा बर विदाई दे दे है। अरे बर विदाई तो वैसे सब बिना कहे दिया था। हाँ। ओमा कौन बात है? जैसे कम ना दिए हो। ये भैया, कम ना दिए। 500 दवा दी। ड्राइवर तू बैठा रहो, टेंशन ना लियो, तुम 500-500 दवाई। महंगाई है भाई। हाँ। पूरा दिन हर जाके आना है। अच्छा, अच्छा। और अगर 500 ना मिली, हाँ। कोनो फायदा नाहीं निकली। अच्छा। हाँ। 400 तो दिन भर ईटा गारा दियो मिल जात है। वो तो बात सही है, तब? लेकिन यार, वही अपने मुँह से ना कहा भाई जाओ, अपना ही देहे हो। ना, अगर कम देहे तो कह दे भाई हम। बिगाड़ू, देखो यही मेरे काम नाहीं करे का, ठीक है? वो सब अपने देहे, निश्चिंत रहो यार। अरे यार, 100-50 रुपया दिए कि लियो भैया, तो कहा तो रोका तो कहा ना करे हो। तब के गयो रहा, वो तो चलो माफ कर देन, वो पार्सलिया दारू शराब पिए रहे हो, गलती हो ही गई, वो तो हमार गयो रहा पहल पठौनी रहा। अब की हमरे भाई के वहीं कुछ ना करो। अब भाई जैसे अगर ना दे बिना अंदाज, तो यह तो अपने लक्ष्य तो दे दियो हमें। भाई पहले इनका ना करो, हम दे देब। अब वो का बात ना करो, वो सब हटाओ, हाँ। दूसर बात बतवावा जाए। ठीक है, और का? पान वान रखे हो? पनवा कहाँ है? ले लो कहूँ। अबे चलो ले लिया बे। पैसो हम नाहीं लाएन घर से एको रुपया। पैसो नहीं लाए? नहीं लाए। चलो ठीक है हो। हाँ। चलो अब चुप रहो यार, हमरे थोड़ा नीक टाइप का। कोई जब सर समझाने जाइत है, तब ना पैसा ऐसा ले जाइत है। ठीक है, ठीक। हाँ, झूठे खर्च हो जाते हैं हर हर माह। हाँ। तो कौन फायदा है भाई? सही बात। अपने हर्जा करो, अपने खर्चा करो, मेरे कहाँ चाहत है? नहीं, नहीं, नहीं। तब? तोहरे में के लागी यार? वह बात है। चलो ठीक है, अब चुप रहा, बोले ना, हम सो जाई। अरे यार, सोइबो तो मने लंबा रास्ता है यार, तुरकन जुअत ही है। अरे तुरकन जुअत है, ड्राइवर भुलाए जाए, ते लेके चला जाए। वही गए। बतावा क्यों भैया? लोकेशन मार लियो भैया ड्राइवर। लोकेशन मार लियो। पनवा ले लियो, चलो कहूँ। यार चुप रहा यार, हमरे नींद आवत है भाई, रात भर जागा है। पनवा खाओ करो तो नहीं दिया आई। अरे यार तू पनवा पनवा काव कच्चा किया हो यार, बिगाड़ू यार, चुप रहो भैया। चलो ढाबली पर चार छह ठो लगवा लियो, हम अपन मज में ही कुछ करब, तू सो चाहे जागो, तो उसे ना मतलब है। चुप रहो, चलो हुआँ तुम्हें कुल मिली, पान पत्ता, दारू, ना दारू तो कत्ते नाव ना लिया, पान पत्ता, तमाकू, काली तमाकू, 64 32, इलायची सब मिली, कोनो टेंशन ना है। अब चुप रहो भैया, माफ करो, चलो हुआँ तब देखा जाए। अरे तो हुआँ वैसे भाई जब तक सूखा रहा है मुँहा, एक ठो मुँह में धरा नोराए वाला है। अरे यार, तू चुप रहा भैया। हमें कहते तो आज के ले देते यार। आज के नहीं खावा। अच्छा, चुप रहो। चलो, अब अगर कौन दुकान देखो, रोक दियो, सबका ले दे, लेकिन अब बोले ना। पान खावा जाए कि जौन है, वो अठलाल है। चुप आ जाइए। हाँ। ये तो सारी वारी ही हो। अरे यार, सारी वारी जब कहते लुधियाना रहन यार, ये सब हुआँ जाए भाई, ये सब बदतमीजी ना करो कि सारी ही कि ना ही यार। हमरे भाई ससुरार हुए यार, बड़ा हुई हम, जेठ लागित है। का कहे चार आदमी ये सब जान जइहैं। अरे तो तू ना कुछ कहे हो, हमरे लोग जात तो कम से कम। अरे साथ तो हमार भाई वो छोट ना है तो से, तू जेठ लागत है, ये सब काम ना करे हो। अरे तो जेठ पेट से का हुई, बिरादरिया नहीं दूसर हुई भाई। हो जाए का है भाई, तू चुप रहो यार। तुम्हें जो मेरे बातचीत करे कोई कह लियो, लेकिन चुप रहो, पकाओ ना बिगाड़ो। चलो। तो पहली बाजी वहीं जात हम जा। हाँ, हम पहली बाजी जाए। आओ चाचा, का हाल है? बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया, आशीर्वाद है आप सबका। अच्छा, अच्छा। का कल्हियाँ बोलाए रहे, नाचिन कैसे आइ गए हो, ये कुल मिला आशीर्वाद है। घरा तो ऐसे खुल्लम बनाए हैं बॉस। हाँ। ना, घर द्वार बहुत जय राम। जय राम, और बढ़िया है? और सब बढ़िया है। ये क्या हुआ? हाँ भैया, का? हाँ? ये क्या हुआ? अरे, हुए रिश्तेदार भी नहीं है तो। अच्छा, अच्छा। ये तोहरे सब आजिन काहे चला आए हो, कल्हियाँ आवे के रहा था? अरे, बुद्धा आजिन तो भैया। बुद्धा आज है कि मंगर है? हैं? मंगर है आज। अखिया चौदह है। अच्छा, ये बताओ पहले। मने बुध है कि मंगर है आज? ये बताओ। मंगर है। सुनबो, कैलेंडरवा तू ही तो देखे रहा। तो बुध तो बतावा रहा भाई। हाँ, तो बुध है। ए देख, आन्हर है, देख। का देखावत है? मंगर देखावत है कि नाहीं देखावत है? वो पढ़े लिखे ना है, हमको कुल हम कैलेंडर देखे ना। अरे वो यार, वो मवस लिखा है, ट्यूसडे यार। मंगर है आज। ट्यूसडे लिखा है, ट्यूसडे मतलब मंगर है तो हुआ ना? मंगर हुआ था। तब और का? तो होते मंगर से कौन फर्क है भाई? दिना बुद्धा क धरा है, मंगरवा क नाहीं। अरे तो का भाई, एक दिन पहले चला आए। ओसे नाहीं कौनो फर्क। भाईवा हमार हुआँ व्रत है। नहीं, हमरेन का तो फर्क पड़त है। कौनो फर्क ना है। नहीं तो हमरेन का फर्क पड़त है। कहाँ गए वो लड़कवा, कहाँ गए? वो गए रहा हुआँ एक चक्कर घर, तो उसे हम मिले ना, बहुत बढ़िया लड़का है वो। नहीं तो बलौतो का कहते हैं, मिठाई उठाई लेके आए रहे। कहाँ गए रे भैया? खोले ना, खोले ना। खोली ना? का करे खोलबो? नहीं तो हम पकड़ा जो सील पर। गोड़ छू। अरे भैया। ये है वो लड़कवा? और अरे अब दे दो। खा लो भैया, ले जाओ बाहर। लाओ। के हो? जाओ, खा लो, गाँव में खोई। जाओ। उन्हों जयराम जी के ड्राइवर बाबू हुआ? हाँ। अरे, इसे चेहरों में लिखा हमारा ड्राइवर, पहचान लो। अच्छा, चबिया देख के पहचान लो। लड़का तो होनहार है। वो ना? हाँ। नहीं, नहीं, वो कहूँ देखो तो ब्याह वाला लगवाओ। अरे, अब तोहार बिरादरी है, हमरे वहरिया कम है ना। ए बाबू, ए करवा दो यार। का? का हो तो बतवात रहो? शादी की बात कर रहे। ढेर लबलबान हो। अरे ठीक है, लड़के हुए कहीं दिन तो का भया भैया, ऐसे खड़ा रहो ही। अच्छा, एक काम करो कि अब वो सब बात हटाओ। इतना खर्ची आए? आना है। कल्हियाँ कह रहा तो आज कैसे भेज दो? पता नहीं, सारे दलिद्दरपना करत हैं। ए भैया, पनिया ले आओ, पियाई दियो सबका। जा ले आओ, पानी ले आओ तो। पानी वानी का ले, कुछ हुआ ही है ना। कुछ होना है? नहीं। तो ये बताओ, आज कैसे चला आए हो? जब अरे पनिया पियाओ पहले यार, तो अरे कैसे कल्हियाँ बोलाए ना, तो आज कैसे चला आए हो तोहरे सब? अरे यार, बोल ना निकल था, पहले पानी पर तो पूछे तो तू है बहस पियले हो गई, मतलब के आज कैसे चला आए हो, आज कैसे चला आए हो? काहे ना पूछी? ये देखो, सब व्यवस्था काल का है, आज को कुछ ना है भैया। नीच पता नहीं कहाँ बैठा, केतना मध्यम तोहार नात बात है हो। हद है बिरचोदी। तोहरे सब यार बेइज्जती ना कराओ यार। तोहरे सब बेइज्जती कराओ, गाँव वाले देखे हैं तो का मारे गर्मी मरा जाए, जान निकला जात है तो रास्ता में नहीं पानी पिए दी हो। खाना बनाओ तो हम खाई ली, हमरे भूख बहुत तेज लाग है। हुआँ हम बताए का रहन कि चलो हुआँ पूरा व्यवस्था रही, चार पेड़ पाँच मेर का मिठाई, कैसे? पनीर, छेना, सब। हमरे सबसे और कैसे? तो कल्हियाँ के लिए, आज के लिए ना है। अच्छा चलो ठीक है भैया, तोरे ना खाओ पियो, एक काम करो, भेज दियो, चला जाए। नहीं, आज ना भेजा जाए, आज ना भेजब। तोरे जाओ ऐसे, आज ना भेजब, बिहान आए, बिहान भेजब। हम दूसरे दुल्हन लावे जाए रहा गाँव में। अरे तो हम का करी दूसरे दुल्हन? हम इनके कहे चला आएन भाई। ड्राइवरों कहे यार अलगे जाए के कहूँ बुकिंग करे हो कहो। हाँ भैया, जाए के जिनके मैं तब जाओ, के रोके है, जाओ। जाओ तो निकल जाओ। 150 किलोमीटर से आने भैया। तब का करी, तुम्हें फोन नहीं करे चाहता, तुम्हें दिना नहीं पता रहा कि बुध का कहीं नहीं। जाओ अपने बॉस कहि दियो कि चलाएं। ना, मैं और गरियावत ही। का कहा? कहतिन दहिजरे पूतन का काल बलाए रहे ना, दिन कैसे चलिए? हरामी है सारे, नाई ताल बैठी भैया। मार जाइए भाई, फालतू कह दो ना बोला। हरामी हरामी ना कहो तनी। ये ढेर बोलत है। अरे यार, तो तू का कह के हमें लाए रहा घर से? घर तो यह कह के लाए रहे, जौन कहनो का तो जानी। मने घरे खाना नहीं खाए रहे हो, चलो चलो गाड़ी में डंडा के रहे हो, हियाँ ऐसा बैठा पानी नहीं मिला गिलासा। हाँ तो चलो यहाँ से जाओ, यहाँ कुछ है नहीं, बिहान आयो, बिहान ले जाओ, चलो। देखत हो जैसे कुकुर भगावत। देखो बिगाड़ू यार, बेइज्जत ना करो। फकीरवन निहाय चला है, देखत हो चप्पलवा पर। हाथ जोरी। जिंदगी में गर्मी है सारे, तो का स्लीपर ना पहिर के आए तो जूता आई? हमरे ना आदमी हुई। है तो तोहार बिहावा ना आए भाई, है भाई। पानी मारे नाई, का भाई? पानी मारे नाई पियाई पायो। अरे ना पियाई। बेइज्जत करो, चलो भेजो। का भेजी? जाओ कह दो आवे, ना जाई तो जाओ। जब कह दिया नहीं भेजब तो नहीं भेजब। साहब की तुम्हें लाठी लेके निकली है। कैसे ना भेजबो तू? नहीं भेजब तो नहीं भेजब, जा यहाँ से भाग। तो फिर दोबारा अइबो ना करब, इहो बताई दी। ना, जा, ना। ये तो जैसे नट करत हैं हो। अब बताओ। मध्यम रिश्तेदार हैं भाई, माने फालतू ना बोलो। ये ढेर बोलत है। कजरा उजरा जौन एक काम करो भैया, तोरे ना भेजबो ना। हमार अगर नात बात होते हो ना, लटाई मुँह मूत मारी तब भाई। पटक के मारी थी। मार जाइए भाई, पकड़ लियो का। चुप रहो, तनी ठंड रहो, बिगाड़ू। झगड़ा करो। दूसरे इलाका में आयो है यार, ये काम ना करो। यहाँ तोड़ दे लेके बस ये पे चला जाए। मद्धिम आदमी जाने हम, मैं आए। काजर वाजर लगाए का तो बड़का लड़ौआ ना हो। काजर लगाए चाहे जो लगाए, का मतलब है तो ऐसे रे? अरे रुको हो, चुप रहो यार। खाओ पियो तब जाओ सवेरे। सुनो, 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 सुनो। सारे इज्जत करे ना जानते तो नहीं भरा और मूड़े चढ़ा लिया था। सुनो बो। सुनो हमार बतिया, सब चुप हो। ना भेजबो ना? ना, आज ना भेजो। चलो ठीक है, ना भेजो। हाँ। अब संतोष मार के जाए तो है। हाँ, जाओ। नहीं, आज ना जाए, रहे दियो हो। नहीं, रुकब नहीं, रुकब नहीं, चाचा, वो सब काम नहीं, जाए तो, जाए तो, नहीं, सबका जाए। अब हम रिसियाई गए, हम नहीं रुकब। नहीं यार, कोई बात नहीं। एक काम करो भैया। हम तो नहीं रुकवाए, बिन्हे रुके, खो रुके। ओ। का? बर विदाई दे दियो, चला जाए। बर विदाई? हाँ, इन्हें दोनों जन का दे दियो, हमें दियो चाहे। कैसे बर विदाई? कैसे बर विदाई? हाँ। अरे यार, तोरे सबके इतना यार नहीं दिमाग है यार भाई कि अरे यार, 2025 से गाड़ी जाई। तो वो का हम देई? तोहरे 100, 200, 500 भी दइयो ना दे लायक है। इन्हें दे दो, उन्हें दे दो, ना हुआ जावे तो गलत बिहान नहीं है, चाहे जे बिहान मिली विदाई, आज कुछ ना देबे। तोहरे सब का कराए आज? तोहरे सबका पता नहीं रहा। अब भैया दिए चाहे ना दिए, हम बिलान दा, तू उसे ले भाई। हम बगैर विदाई जाब काम करो। तो गड़ियो वाले के रोक लेवा, और का होए रहा? नहीं भैया, हमें लेके जाए के, के मेहरारू लावे के। 100-100 रुपया दे दो तुम। क्या 100-100 रुपया? अरे भाई यार, जइहे पे गाँव में बेइज्जत हो जा भाई। 2 रुपया आज ना दिया भाई। 100-100 रुपया में चलो ना लियो। ना, हम बगैर विदाई ना जाबे। हम दियब ना, जाओ तू तो जानो, वही जानो। पायो रहा, इनका चाहे ले जाओ, गांड मार लो, हमसे ना मतलब है। ठीक है, तो ये हटा जाओ नजर के सामने से, बहुत अब तू हट जाओ नजर के सामने से, तोहरे पर दिमाग खसक ना। नहीं, कुछ ना मिली। एक काम करो यार, तोहरे से टेंशन ले लो, तोहरे 100-100 रुपया हम दीत है। ये सारे बहुत बड़ा 100 मा का हो यार, 100 क्या दिया था? तो तू यार अंजाद के यार विदाई के तैयार हो भैया। यार, काहे हम 100 ना लेबे। हम जाके वहाँ दूसरे मेहरारू लावे के लगा, बोलेंगे फोन, फोन पे लगा करे, चलो इसे भागो यार। इतना नीच रिश्ता पता नहीं कहाँ देख के लगा लियो रे, पहले तो देखे चुने क्या रहा। नीच तो हइये हो तोहरे सब। नीच है ना, रुक जा। अरे झगड़ा ना करो भैया है। बतावत हो, बतावत हो यार, इतना नीच आदमी कहूँ देखबे नहीं किहन, बहुत जगह ही गए हम, आने विदा हद है यार, बिलान दास, मारे उड़ इतना नीच है कुल रुपया। ई का हो रे, ई का हो? ई का हो रे? मिठाई तोसे नीच के हुआ? मिठाई हुआ? अरे साले, बने कुब्बी जौन है बेकार चीज है। मिठाई मिठाई भाई। मिठाई सर गर्मी में है। ए बिगड़ुआ। ए, बैठे हो। ये बताओ भैया। ये बताओ हमें। तुहें हम ये बताओ, 2 किलो पैसा दिहन, 2 किलो पैसा दिहन, तुहें कि छेना ले ले, सारे में बिस्कुट कहाँ रहा रे? आखिर छेना ना लिहन एहलाने, गर्मी के दिन है, चूटी चूटा हल जाई है, यक्के दिन खाई है, चूटी लाग जाए, बहाई दे, पर ई बिस्कुट धरा रहे तो हफ्ता भर खा सकत है बेइज्जत कराई दियो सार, मने बिस्कुट के लाभ कहाँ रहा रे? सबसे बड़ा नीच तो तोहरे में था भाव यार। अरे तब का करी है, सोच हम लाई लिहन बिस्कुटवा हो। यह सोच लाई लिहन। यक्के दिन हम चूटी लाग जात ही भाई। और चूटी भर के डब्बा में बहाई देते। 500 रुपया देना और पैसा का? तो हमारे रिश्तेदार हो ना, बताई थे, ई सार सबसे नीच है, एका पैसा वैसा फालतू ना दिया करो। हरामी हमें मोहर लागत। चला सार। मुंह तुम्हारा दिमाग खराब कर दो। एक बात जाने रहे हो। बेइज्जत करा दियो यार। बताओ इसी से। चल भाग, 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 बताओ, भाग। कहना मिठाई लेके सार बिस्कुट भरे रहा, तरा हरामी है। अरे पिला ना ले आन यार, क्यों खाई हफ्ता भर? ये बताओ। पानी धानी पी ली दोपहरिया में। पूरा बीन के खोस लेगा। तू ना ध्यान दियो यार, करो। यार, हम गड़िया चला रहे हैं भैया, उन्हें उतर के गए लेके आए दुकानिया पे। वो हरामी है, वो खाली यका सारे कहीं है, यका बताई दी थे, अब जिंदगी में कहूँ बलाई लेके आयो ना का सारे का। बलाओ चाहे ना बलाओ, हमें विदाई दवाई दो, बस हम बात खत्म। अब का विदाई लेबो सार, जब बेइज्जत कराई दियो तब। इज्जत बेइज्जत तू जानो, हमें विदाई चाहिए भाई। सबसे बड़ा नीच यह है, बहुत बेइज्जत, बहुत नीच है सार। चलो यार। चल सारे। विदैया दिए। अरे यार, तो दियो विदैया। हम काहे दे रहे विदैया? अरे यार, विदैया, विदैया रट्टे, बेइज्जत ना कराओ, गौवा भर बैठा देखत है यार, चलो। तब दियो यार, नहीं तो बरस तब कहबो कि आज नहीं, काल तो भी ना हो पाए। हम ही दी? हाँ, हम विदाई सारे विदाई ले, पकड़। पहले तो वहीं जना जाना कि भाई हम बगैर विदाई ना जाइत है। हाँ, ले, ले 50 रुपया पकड़। तो 50 मा का? ए भैया, 50 मा का? तोहूँ चाही? तब और का? हम ही खराब है। हाँ, हेलो, हेलो, 200 रुपया ले लियो। हाँ, 200 दियो, 200 तो ठिकाबे करी। ले, 200 तू ले ले। मिठाई वाला पूरा पैसा धैली से का? मिठाई वाला पैसा धैली से। साले, और कोनो खर्चा ना है, 12 बजे भूख नु टूट जाए। भाग, भाग, ये बहुत बड़ा हरामी है, बहुत बड़ा बेवड़ा है सर। मिठाई लाए। ना हो जाए दियो। दिमाग ना खराब करो। चला जाओ, नहीं दिमाग खराब है। हाँ। हाँ, भाग, भाग। जब सार तो मिठाई के पैसा धैलियो, जाओ। तू हम तार फुफ्फा होई ना? हाँ। हेलो, 50 तू दे लियो। भगा सारन का, एको रुपया ना दियो। अरे, दे दिया, पानी दे दियो, सारे एको रुपया ना दियो। अरे, बवाल ना कर भैया। अब पर ये फूट फट जाओ। बहुत हरामी है कुल, बहुत नीच है यार ये कुल मिला। अरे, बिस्कुट भर के लेके आ रहे हो पार्ले। और तो पहले ना देख पा रहा, नहीं मुँह मार दे, भगा दी तो लागे सारन का, नहीं रुके ना देती है। जाए दो, छोड़ो सारन का हरामी। चलो, छोड़ो, अब क्या है? बैठो चाचा, बैठो।